अरे झगड़ा करे दिन भर बनाई सवातिनिया, झगड़ा करे दिन भर बनाई सवातिनिया। ए बुढ़ऊ समझाई देता आपन पतोहिया, ए बुढ़ऊ समझाई देता आपन पतोहिया। नकिया का तवै घुमै राखै ना पनिया, नकिया का तवै घुमै राखै ना पनिया। ए बुढ़ऊ समझाई देता आपन पतोहिया, ए बुढ़ऊ समझाई देता आपन पतोहिया। अरे ए पतोहिया, पतोहिया। का कहत है अम्मा? कहत है घसिया छोल के लाइ दिए है, जाए तनी कोयरवा बाल देव। अम्मा, तू कोयरवा नाय बाल पावत है, हम खाना बनावत है ना। अरे अबहिन बाले के कहत बा, खनवा बनाए के बाद कोयरवा बाल दिहू। माने करवैबू हमही से, तू नाय कह सकत है। एक तो वैसे ही देरी भय बा, कैसो कैसो जल्दी जल्दी खाना पीना बनाए देत है, जाए के बा हमें अपने नैहरे, और ऊपरा से एक पे एक कमवा तू बढ़ाए जात है। हाँ? का कहू दुलही, तू अपने नैहरे जइबू? का करे के? का करे के? कौने दुनिया में तू रहत हिउ? जनतिउ नाय कि आज रक्षाबंधन है? जल्दी जल्दी खनवा बनाए देई, ओकरे बाद तोहरे लोग खाए ले जाओ। माल धो के चली जाई अपने नैहरवा, अपने भैया के राखी बांधे। कहाँ जइबू? अपने नैहरवा जाइब, अपने भैया के राखी बांधे। आय, का कहत हयू? जाइब अपने नैहरे, अपने भैया के राखी बांधे। नैहरवा का करे के जइबू? अम्मा, तीन दाईं तुम्हें बताए चुके कि आज रक्षाबंधन है, जाइब अपने नैहरवा, अपने भैया के राखी बांधे। तू चली जइबू अपने नैहरवा तो यहाँ के कमवा के करी? यहाँ के कमवा तो हम कई के जाते है, खाना पीना बनाए बनाए लिए ही, चल के खाए ले, ओके बाद नैहरवा चली जाई। और जौन ई घसिया छोल के लइके आ है, कोयरवा के बाली? का तू एतनहू करे लायक ना है? घसिया छोले तू गए रही है? नाही, तू गए रही है। तो कोयरवा के बाली? तू बालबू और के बाली? एक तो वैसे ही हमें जाए में देरी होत बा, ऊपरा से एक पे एक कमवा बढ़ाए है, ताकि हम अपने भैया के रखिया बांधे अपने नैहरवा न जाई। अरे जैसे घसिया छोल के लाई वैसे तनी कोयरवा बाल देव। घसिया छोले में ना असकत लाग, कोयरवे बाले में तोहरे असकत लागत बा। तू का करे के आए बाटियो? अरे घरा क कमवा तो हम कुल करते है, कम से कम गोरू चौवा के सानी पानी तो दे सकत हियो कि हो नहीं दे सकती हूँ? जात है अपने नैहरवा, रखिया बांध के सजवा तक तो हम चलिए आई। कौन कहीं 4-6 महीना के लिए जात है? देखो दुलहिन, रखिए बांधे से ना तुम्हें मतलब बा, तो एक काम करो, अपने भैया के यहीं बुलाए लेओ। का करे तू अपने नैहरवा जइबू? अरे काहे नहीं जाई? अरे हमार कुल बहिनिये अपने नैहरवे में नहीं है रखिया बांधे। सब केहू अपने भैया के राखी उहाँ बन्हिए, और हम अपने भैया के यहाँ बुलाए लई राखी बांधे खातिर। सब दिन तो यहीं पड़ी रहित है, अब का रक्षाबंधनो में हमें ना जाए देबू? साल भर में तो एक दाईं रक्षाबंधन आवत है, और वहू में तू हमें जाए के लिए मना करत हियो। कहीं ना जाए के बा तुम्हें, चुप मार के जाए के कमवा करो, और चाहे तो अपने भैया के ही बुलाए लेओ, नैहरे जइहें। काहे ना जाइब? हर साल के तोहार ये नौटंकी है। जब हम अपने नैहरवा जाए चाहित है, तबे तू कौनो न कौनो अड़ंगा लगाए देबू। अपने नैहरवा जात हो तो जल्दी आवे के नमवा ना लेती, कैसे होई घरा कुल कमवा? कहा तो हई सजवा तक चली आइब अपने भैया के रखिया बांध के। तू हमेशा ऐसे ही कह के जात हो, लेकिन अउतिउ नहीं। जब फोनवा करो तब कहबू, "अम्मा बिहान आवत है, परसों आवत है, तरसों आवत है।" आज बिहान, परसों, तरसों करत करत 10-12 दिन लगाए देती हूँ। यही से अब की तुहे नैहरवा जाई नहीं देई। कैसे नहीं जाए देबू? जब कहा था रखिया बांध के सजवा तक चली आई, तब का एक बतिया रखे है? हमसे ऊपर होइके जबरदस्ती तू जइबू। कहाँ गए हमार बेटउआ? हमें का मालूम तोहार बेटउआ कहाँ गई? जा खेरो ना। कहाँ गए रे बनवरिया? ए बनवारी, तनी आए के देख ले अपने मेहरिया के। नैहरे जाए के लिए कूदी है। काहे नाही जाइब? कैसे जइबू? जब तुम्हें जाए देब तब तो। का होई गए माई? का होई गए? ये देख नैहरे जाए के लिए कूदी है। ए नैहरे जाए के लिए कूदी बा? अरे हम अपने नैहरवा जाए के लिए कूदी है। आज रक्षाबंधन है, जानते हो नाही? साल भर के त्योहार है, वहू में अपने भैया के राखी बांधे हम ना जाई? कुल बहिनिये हमार आ गए हुई हैं, खाली हम ही यहीं पड़ी है तोरे माई के बनावे खियावे के मारे। अरे तोरे बहिनियन के कौनो काम धाम तो रहते ना, यही मारे 4 दिन अगवे पहुँच जाथिन। और हमरे घरा में तो दुनिया भर के काम फैला बा, ई कुल छोड़ के तू कैसे जइबू? अच्छा, हमार बहिनिये बेकार बैठी रहत ही, ओई लोग के ससुररिया में कौनो काम काज नाय रहत है। जौन काम काज रहत है तोहरे ही घरा में तो रहत है। अरे ई भाई बहिन के प्रेम है, लेकिन हम तो सुने रहे मरद मेहरारू के प्रेम होत है, तो भाई बहिन के कैसन प्रेम होत है? तू दहिजरू के नाती जनते नाही कि रक्षाबंधन भाई बहिन के प्रेम के त्योहार है। भाई बहिन के प्रेम है कि भाई के मूड़ धइ के जाके नैहरवा में केहू पटियाए है वो? यह देख लो अपने माई के, देख लो। का हम देखी, जैसन तू कहू वैसने हमार माई जवाबवा तुम्हें देत बा। माई जैसन कहत बा वैसन जाए करो। त्योहारे के दिने घर में करकचा अच्छा ना लगता है। अरे तोहार माइये तो घरा में करकचा लगाए हैं। काहे ना जाए देते हमें हमरे नैहरवा? बताओ, नैहरे जाए के लिए कूदी हैं। घरा में इतना कुल्ले काम पड़ा बा, आ तनको इनके चिंता फिकिर ना बा, चली हैं अपने नैहरे। नैहरवा तो हम जाए के रही बुढ़नचो। ई माई बेटवा के हमेशा इहे एक्के नौटंकी है। जब हम अपने नैहरवा जाए चाही तब दुनिया भर के काम पकड़ाए देइहैं। ई कौन आदत है ये लोग के? जाए दो, हमहू कोयरवा नाय बाली, पड़ा रही ऐसे। अरे तनी सुनत हयो? पूरी रहिया तोहरे तो सुनत आवत हई, हमार कहाँ के सुनत बा? कहत हई मिठइया उठइया लिहे हयो कि नाही? लिहे हई, लिहे हई, कुल लिहे हई। का लिहे हयो? रसगुल्ला लिहे हयो ना? एन्हे देखो, नैहरे चलत हइन भाई के लिए लेइहे रसगुल्ला, और हमरे लिए 5 रुपया के बिस्कुटवे मंगाए के पनिया पियावत हिन। काहे, तूहू रसगुल्ला खवैया हयो का? और नाई तो का, अपने भाईवे के खाली रसगुल्लवा खियावे जानत हियो। रसगुल्लवा खाए लायक तोहार मुँह बा कि खइबे करबो? काहे, का खाली तोहार भाईवे के मुँह रसगुल्लवा खाए लायक बा? हमार मुँह नाही बा खाए लायक? देखो, हमरे भैया से तो आपन बराबरिया किहेउ ना, तुमसे बताए देत हई। अरे तो रसगुल्लवा लेके चलत है, तनी कुछ इज्जतियो मिले के चाही। तुहे इज्जतिया नाय मिलते हमरे नैहरवा में। 5 रुपयवा के बिस्कुटवा खिया के पनिया पियाए देथिन, उहे है दमाद के इज्जत। चल के देख लियो केतना इज्जतिया होत है। भौजी घरा में हमरे पूरी, कचौड़ी, पनीर, खीर कुल बनवाए हैं। जेतना खाए के मना कही ओतना खाए लियो। चलो चलो, हर दाई देखे है, अबकी देखे के बकिए बा। जेतना हमरे नैहरवा वाले तोहार मान जान करथिन, ओतना जब देखे वो लोग के हरदम बुरइये बतियात रहत हो। अब चलो जल्दी, चले में देरी ना करो। अरे चला तो हई, और कैसे चली? नैहरवा पहुँचते तोहार सुरा बदल जात है। बताओ पतोहिया से केतना हम कहे कोयरवा बाल दिए, टिन्न के मारे कोयरवे नाय बालिस। तू कोयरवा बालो चाहे ना बालो, नैहरवा तो तुहे हम जाए नाय देई। बिगड़ गए बा हमार पतोहिया, ढेर मान जान किहे पे इहे होत है। आधा कमवा करी, आधा कमवा हमरे भरोसे छोड़ देई। अब चली बुढ़ौती में हम कोयर बाले, कोयरवा तो हम बाली देई, नाही तो हमरे जौन चार ठो गोरू चौआ है खइहे का? जेतना हमसे उ कमवा करइहे हम करी, लेकिन तब उन्हें नैहरवा ना जाए देई। माई हम आए गए, गोड़ लागत है माई। अरे खुश रहो हमार बिट्टी, खुश रहो। और बिट्टी तोका आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नाय भय? नाही रे माई, कौनो दिक्कत परेशानी नाय भय। आज रक्षाबंधन है ना, जल्दी जल्दी बनाए खियाए के सबके तोरे दमाद के लिया के चली आए। बहुत ही अच्छा किहे बिट्टी, बहुत ही अच्छा किहे। आओ हो, तनी तू हमरे माई के गोड़वा छुई लेव। अरे बक, दमाद से केउ गोड़ छुआवत है? ए गवहिया, हम लगाए देत है, तू जल्दी से कोयरवा बाल देव तो। अपने दमाद से गोड़ ना छुअइहैं, लेकिन कमवा जरूर करवइहैं। इहे है ससुरारी में दमाद के इज्जत। अउते भरे में न दाना पूछिन, न पानी पूछिन, कोयर बाले कह दीन। अरे का करत है माई? अपने दमाद से ते कोयर बलवइबे? तब बिट्टी गवहिया से कह दे लगाए दे, हमही बाल देत हई। अबहिनो कुछ कहे के बाकी बाय। माई काहे तै कोयरवा बालत हे? कहाँ गए भौजी? बिट्टी तोर भौजैया अगर इतना ही नीक रहत का करे हम कोयरवा बालित? तई कुल करे के रहा दे माई, आओ चल। तब गवहिया तू यहाँ खड़ा होइके का करत है? यहाँ खड़ा होइके अगोरत है, दूसर कमवा बताओ तो उहो करी। तनी पहिले कुछ खाए पी लो तब वही लागे बतावत है। अच्छा भाई तू आए गयो। अरे ये पतोहिया, पतोहिया रे, आ देख हमार बिटियवा आए बाय। पहिले तनी झट से अपने भैया के रखिया बांध देई, तब ओकरे बाद पूरी कचौड़ी खाए के मिली, नाही तो भद्रा लग जाई त अपने भैया के रखिया हम नाय बांध पाई। बांध लेव, बांध लेव, जल्दी से अपने भैया के रखिया बांध लेव, नाही तो तोहार माई फिर हमसे कौनो कमवा करवावे लगिहैं। आए गयू तू? के कहिस तुहे आवे के? जौने रहिया कहीं आए है ना, वही रहिया कहीं चली जाई। यहाँ हमरे घरा में तो तू गोड़वा रखी ना, तुमसे बताए देत हई। कैसे तू हमरे बिटिया के जाए नाय देबू? तू तो ढेर बोलियो ना बुढ़नचो, तुहू को बताए देत हई। काहे नाय बोली? तू हमार बिटिया है, चाहे जब आ सकत है। तू बोले वाली के होतियो? अच्छा, उ तोहार बिटिया है और हम पतोह है, केहू बिटिया ना है? तोहार बिटिया आइन कैसे, पहिले तू हमें ई बताओ। अरे भौजी, साल भर के त्योहार है, अपने भैया के रखिया बांधे आइब नहीं? तोहरे यस घट गवा कि एक दिन अपने ननद के खियाए नाय पैबू। ना खियावे के मारे दुआरिये पर से भगाए देत है। खियावे का तो हम तुहे बहुत कुछ खिया सकित है, लेकिन तनी एक दाई अपने माइयो से पूछो, काहे तुहे दुआरिया पर से हम भगावत हई? का अपने माई से पूछी? के कहे अपने ननद के एक लोटा पानी पूछे के? देखत है तू तो ननद के देखते डंडा उंडा लेके निकल आयु। पानी नाही अब्बा, हम तुहे दाना दे देई, सीधे तो चलिए जाओ यहाँ से। इहे तू कहत रहू ससुररिया में दामाद के बहुत इज्जत मिली, पूरी कचौड़ी खाए के मिली। अरे तोहार तो इज्जतिया होते ना बा, तो हमार का इज्जतिया होई? और ये नहीं लोग के लिए तू रसगुल्ला लेके आए है। अरे रसगुल्ला लेके आए है अपने भैया के लिए। काव खियाए के रखिया बान्हिब? रखिया बांध पैबू अपने भैया के तब तो, यहाँ दुआरिये पर से डंडा लेके तुम्हें खदेरत हई। कहो भौजी, अपने नंदोई के समनवा हमार बेइज्जती करावे में लाग हयू। केतना खुशी खुशी हम राखी और मिठाई लेके आए हई, आ तू हमरे भैया के रखिए नाही बांधे देबू। चलो हटो दुआरिया पर से, हम्मे भीतरा जाए देव। और कहाँ गए हमार भैया? रखिया तो तुम्हें हम बांधे नाई देब, चाहे जौन होइ जाए। काहे भौजी इतनी रिसियान बाय my? अरे ओकर तो आदतिये वैसे है। कौन भौजाई ननद के देख के खुश होत ही, जौन तोर भौजैया तोका देख के खुश होई? अगर झूठ बोलिउ तो हई डंडवा देखत हयू ना। अरे भौजी, का करत हयू? बतिया का होइ गए? अरे जाए दो दुलहिन हमरे बिटिया के, नाही तो अब्बे भद्रा लग जाई। भद्रा लागे चाहे जौन लागे, लेकिन तोहरे बिटिया के राखी तो बांधे देब ना। अरे काहे ना रखिया बांधे देबू? बतिया का होइ गए, कुछ तो बतैबू। देखो बहिनी, सबेरे से हम खाना पीना में लपटियान हई। हम जानत हई तू अइबू अपने भैया के राखी बांधे, तो बहिनी जैसे तू अपने भैया के राखी बांधे आए हऊ, वैसे तो हमहू केहू के बहिन बिटिया हई। का हम अपने भैया के रखिया बांधे ना जा सकते? काहे नाही जा सकती? तनी पूछो अपने माई से। कहा बहन, का करबू नैहरवा जाए के? बहिनी, का करे के तू आए अपने नैहरवा? अपनही दाई तो सबके पता चलत है। काहे ना जाए देत रहे माई भौजी के ओकरे नैहरवा? अरे बिट्टी, वो अपने नैहरवा चली जाई तो घरा कमवा के करी? कमवा करे के मारे माई भौजी अपने नैहरवा ना जाए अपने भैया के राखी बांधे। ई तो ओकरे संगे बहुत गलत करत है। तबै तो सोचे कि तोहर भौजी काहे डंडा वंडा लेके निकली हैं। तू जाओ भौजी जाओ, घरा के चिंता ना करो, अब हम आए गई। जाके तू अपने भैया के रखिया बांध आओ। पहिले अपने माई से पूछ लेव। अरे माई का कही, हम तुम्हें कहत हई जाए के। कुल कमी तोहरे महतरिये में बाय, समझियो? पतोह से पटबे नाहीं करते, अउते आवत हमहू थमाए दिन कोयर बालै के।